इनका तोहार करे, तोहार करे का? मने हमार पूजा करे लायक है बहन, इनके महतारी समान है, उमरिया देखो पहले उनके हमार। हे भैया सुनो। का भौजाई? कहाँ जात हव? खेते जात रहे। हमरे आदमी कहूँ देखे है? तोहरे आदमी का? हाँ, खाना खइहैं तुरंते निकल लीहैं, पता नहीं कहाँ चला जात है घूमे। अड्डा पे गया हूँ। अड्डा पे? हाँ। ये का? एक ठो अड्डा बनाए हैं बैठे वाला। कहाँ? का बताए भौजाई, कहूँ बाद में बताए देबो तो दिक्कत होई, रहे दो, जाओ, हम ना। अरे बताए दो भैया, बताओ तो तू, हम जानित है उनका आदतिया। का आदतिया जानत? तो बताओ तो। नाही, बाद में बताए देबो तो झगड़ा अरे हम ना बताई, मने हम भला बताई देबे। वो पता नहीं का करत हैं, जाए के पिपहिरी मेहरारू लगा। रोज जात है, रोज? रोज, हाँ, ऐसन एको दिन ना बीतत है कि जइहा ना जाए, उनके खाना ना हजम होए वैसे नहीं। घरे खाए और हजम उनके द्वारा होत। वहीं जात है ना? हाँ। और हमसे बतावत है कि चौराहा पे जाइत है। चौराहा पे वहाँ जिंदगी में कदम ना रखत है, साग सब्जी ना लावे को तो ना जाई, ठीक है? और कहियो का सब्जियो लावे ना जात है, अगर हमरे सब कहूँ बाजार उजार जाइत है, तो पैसा दे दे हैं और कहें भैया लिहा आयो, बस हमरे लायक वहीं पकड़ाई दीत है, वहीं लेकर घरे चला आवत। और रोज जात है? रोज जात हैं भाई, अरे ना विश्वास है तो रहे दो, हम ना बताई। अरे भैया विश्वास है। हाँ तो? समझित बा तोहार बात। ठीक है, चलो आवे दो तब बताई उनके हम। हाँ ठीक है, लेकिन बताओ ना कि हम बताएं। हाँ हाँ ठीक है, ना बताई। ठीक। ठीक। वह देखो कह दिया ना आवे दियो, आवे का दी, जाइत है उनके घरे और दिमाग बहुत खराब होइ गया है, अब बताइत है उनके हम। हथवे नहीं पहुँचत है, साथ नहीं तो का करे। अरे भौजाई, आप बड़ा लाग है। अरे भैया, हथवे नहीं पहुँचत है। हलो, सफा दे तनी सा। लाओ, तो सुबेरे में सफावत थी, वो कहे होते तो अपनी सफाई में खत्म कर दिया। अरे भैया, तू ही तो गाँव भर में एक लड़का हो कि चाहे जौन काम कहा तो सुन जात हो। अरे भौजाई, मने तोरे सबके काम ना सुना। अब बताओ, अब काम का हमरे कोनो काम लागते तब तू ना सुनो। ए, का बहिनी? यह तू आज का करत हो? हाँ? का करत हो यहाँ आके? अरे बहिनी, यहाँ का बोला सफावत रहे, हमार हथवा नाय पहुँचत रहा, तो वह करना तुमने सफाई अपने घरे नाय सफाई पौते आए, इनके घरे सफावे। बड़ा सफाई वाला है। चलो तू का उ सफाई कर्मी में कह दी, वो सफा रोड वोड। तो हाथ कैसे उठाइस रे? हाथ कैसे उठाए? हाँ। तो रोज हियाँ का करे आवत हो? देख लो। अरे जा बहिनी, यहाँ कुल रह गया है, अरे चुप रहो दीदी, कुछ बोलो ना बस। हमारे इनसे बात हुआ था, तूसे नहीं। अरे तुम का झूठ है सखा थी, यहाँ तो हाथवा नाय पहुँचत रहा, वहाँ सफावे लागे रहे। बहरियन तू का करे गा हो, बहरियन का करे जात हो तू? तार दिमाग खराब है का? अरे तो वैसे खड़ा हो गया तो का होइगा? नहीं तो कह गयो। भागा भैया, तना सकही मेहरारू तो हम देखबे नहीं किहन। तोहार मर्दा ऐसे जा दूसरे के लगे तब का होई तोहरे ऊपर? अरे तो कौनो चीज देखतन तब बोलतन, अब यहाँ सफावे कह देन, हमन ये रोज हियाँ आवत है और क्यों घर नहीं मिला है? कल यहाँ भौजाई के मूड़ पिरात रहा तो कहीं दवाई ले आओ तुम्हें। तोहार हम गटैया दवाई दिए, बता समझ ली हो, मूड़ पिरात रहा, मूड़ पिरा रहा। तू यहाँ एक ठो गाँव भर में मनई नहीं। अब तू हमरे भौजाई के सामने हमार बेइज्जती करत हो, हैं? बेइज्जती नहीं करे तो तू ही लायक खाओ, ठीक है? चलो घरे तो। जा भैया, हाँ, मेहरारू पता नहीं कौन मेर कही दादा। कौन मेर कहे? तब, अब झूठा मूठा तो ठीक है, अपने मर्द के भेज दो तनी। हमार मर्द महिला खइया रहे, काऊ भेज दी। कहाँ भेज दे? तू जहाँ आवत है वहीं, और कहाँ? हाँ, तो नीक बता ना सुनो। हाँ, तो आज में होते ना तो हम ना आवे परत ही। अब ना है तब तो दवाई काम लागत है तो आई जाइत है। तो गाँव में और मनई ना आए हैं, एक ठो तो ही हाँ। पूछो भौजाई से ना, और मनई है लेकिन क्यों ना सुनत है? क्यों ना सुनत है? अरे बहनी, कोई सुनबे करन ना तो का करा, हम इन्हें कहबे करतन तो कोई दूसरा ना ले होते हैं। और आज होते घर तो नहीं कही देते, तब इनका हम चिरौरी नहीं करते। तो ये सत्यार है घर का, इनके काम धंधा ना आए है। हम घर के सत्यार ना है, इनके आदमी भैया, ठीक है? हाँ। अपने के कोनो काम लागत रहा तो तुरंत एक जबान पे यहाँ सुन लेत रहे, तो वह कुल सोच के हमहू सुन लीत है। नहीं तो तू रोजे काम लागत है, रोजे फिर जात है। ये मर्द मर्द ही जानी, मेहरारू का जानी। चलो। देख लियो भौजाई। भौजाई का देख ले, नहीं चलो। जाओ नहीं का दादा, तारे असन मेहरारू हम जीवन में नहीं देखे। का करत हो दीदी? बैठी हूँ। और बढ़िया हाल चाल? बढ़िया, अपने सुनाओ। ठीक है। अरे हम तो सही कहबे रहे। खदेरू मेहरारू जे हैं। का भाव नहीं? अरे बहिनी, थोड़ा काम रहा, हथवा नाई पहुँचत रहा, तो उनकन के झार दियो भैया। और बेचारा सुन गवा, और आई झूठ ही मारे लागी हमरे समनवा। वो बड़ी हरामी नहीं, वो लड़का बहुत सही है खदेरुआ, हमरो कमवा सुन जात है। अब बताओ, जे थोड़ा बहुत काम कर दी, तेका सके लगे हैं कि लागत है कुछ बतिये है। बताओ उन्हें, ऐसे करे चाहे। करो, ओकरे सामने कोनो काम न कहा करो। गहुरइबे ना कियो, चाहे हम होए, चाहे तू हो। कौनो काम लग जाए तो ओकरे सामने ना गोहराए, काहे से कि बहुत जल्लाद मेहरारू थी। ठीक है? बड़ी झगड़ी है। अकेले में गोहरायो। उ शक करत ही। ता बहुत बड़ा और लड़का अपना सीधा है कि का बताई तुसे, चाहे जगह काम सुन जाता है, हमरो और लड़कवा के देख लियो, और नहीं देख लियो। तो वही लायक है ही, और वही मेर के सको करत ही। तब? जे जैसे रही वैसे करी ना। भागो बहिनी, वैसे है ही। तब और सब ठीक है? हाँ बहिनी, ठीक है। तब बहिनी जाइत हन, हाँ? और का बोले, सोच समझ के बात की है। ठीक। ए खदेरू भाई, हे। का यार? कहाँ जल्दियान भागा हो? अरे यार, वैसे बतिये होइगा है, मेहररुआ हमार बहुत हरामी नहीं। का है? कौनो करे मन में शक भर दीस यार, बहुत हरामी आदमी है। अरे, वह मिल जाए ना तो पटक के मारी उन्हें सार के छितराए जाए जैसे कोहड़ा। अब बताओ भाई, केहू से हल बोल लियो तो का मतलब उन्हें गलत ही सोचे के चाही? ना, गलत बात है भाई, गलत बात। कौनो सार अपने गउँवे के हुए, अब ओके नाव नाई बताइन ना। हाँ। हाँ, नहीं तो उन्हें लतियाए के मारी। कौनो सिखाए उखाए दिहिस? कौनो सार पढ़ाइस ओका यार तोता खतिन। हाँ। नहीं, मेहरारू हमार पहले शक नाई करत रही, अब से करे लागी। तो कहूँ देख ली लागत है, हाँ? अरे भैया, हम जब गलत हइये ना है तो देख काव लिया, मने तहार का मिजाज है? ऐसा तो ना है कि तू ही कुछ सिखाए पढ़ाए हो। अरे ना, ना, ना भैया, ना। नहीं, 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 तोहरे ऊपर कुछ शक जात है, काहे से तू यह कुल काम करते हो। अरे यार, अब का बात करते हो खदेरू भाई, हमें का मतलब है यार दुनियादारी करे? नहीं, दुनियादारी तुमसे ज्यादा होते भैया, जहिया रडार में आए जाबो ना, तहिया बताइब तुमका हम। यार, ऐसन तो कौनो बात ना है भैया, ठीक है? भैया परपंचिया हो, ये का मानो बात का। तोरे मेहरारू से हम अभी तक मिलबे ना किया ना यार, 2 दिन होइगा। 2 दिन होइगा। अरे, मैं बताई देती कि के बतावा है ना, हाँ। तो उनसे हम मिल ली तकियले। नहीं तो तोहरो कुछ गलतियाँ है भाई। हमार कौन गलती सारी? कौन गलती? बताए दिया करो कि कहाँ जाई थे ना। अरे तो भाई मेहरारू है, मेहरारू घत रही है कि हमसे उपट के चली है। वो तो बतिया तोहार सही है, लेकिन जैसे यही सक्कात होई कि बिना बताए जोन जात। बगैर बताए भैया मरद कौनो काम करे, ठीक है, मेहरारू के यहाँ हस्तक्षेप नाई करे के चाही, लेकिन अब वह पता नहीं कहाँ दिमाग लगाए ही, अब का बताई उन्हें। ना, तोहार सोच गलत है भाई। अब तू जाओ, ज्यादा ज्ञान ना बताओ, जहिया शादी होइ जाए ना, तहिया समझ में आई कि मेहरारू कौन मेर रखा जाते। चलो जाओ, हरामखोर साले। अब मजा आवा। इतना पाता परा है दादा, बहार वहार भी चिक्कन हो गया। भौजाई, अरे छोड़ो, छोड़ो, छोड़ो ओका भाई। का हुए भैया? मेहरारू हमरे आए ना तोहरे घरा? आई तो रही, नीक नाय लाग रहा, तना बोली नहीं, जियरा कहत रहा ना, मारी ना, मना कहत रहा कि मारी बहुत बुरा उन्हें। अरे, तुमका कुछ कहे के जरूरत ही ना है। घरा लई गए, पल्लवा बंद के कही, यस कूटेन है ना कि रुआवत थी। 4 दिन तक बुखार ना छोड़ी उनके। तब तो सुधर जइहैं यार। सुधर जइहैं, दोबारा दिमाग ज्यादा ना लगइहैं, बताई दी। खाली तहार लाज जोगाए ना हम कहे ना, "बे, तोहरे सामने मारब तो होइ सकत है भाई, छोड़ाए उड़ाए दियो।" यही पाए ना कुछ बोले नुए। अब घरा लई जाए के ना, यस काढ़ेन है, यस काढ़ेन है कि उ नहीं जानत ही। ठीक है भैया, मारे निकले ज्यादा मरबो ना करो, बुझाई दिया करो, समझाई दिया करो, इतना काफी है, मारा पीटा ना करो। कवन मेर के समझाई दिया करी, मने देखो, सीध मुँह कुत्ता चाटे वही मेर काम है। अब उन्हें प्यार से समझाई तब ना समझ में आवा, तब मार गई ही। अच्छा, अब समझ में आई उन्हें। अरे भैया, तब उनका जबनिया तो कैची निहायत कतरनी निहायत कतरत रही, एक एक बतिया। पता नाहीं कहाँ बैठी रही मेरे करम में यहाँ, आइ फाट परी। बहुत हरामी अरे भैया, मेहरारू। मेहरारू पाया हो तो झलबे ना करी हो। अरे तब झेले के मतलब ई ना है कि हमेशा केहू से ना हंस बोल ली तो तुरंते शक करे लागे। तब का करबो, जब जिंदगी में यही लिखा है, ये है, कोई से नीको बोलो तो बेकार समझती, तब ना बोलबो कोई से, ऐसे मुँह बाने बैठा रहा करो चुपाई मार के। हम ना बोलब तो कौनो काम लागी हमरे घरे दुआरे तो के आई जाई बताओ तू ही? तब ऐसे सक्कवा करी है ना तो तोहरे घरे कोई ना आई जाई। अगर काम लाग जाई, कोई जाए कौनो काम है तो कहिए हाय बतिया है। वका का करे के है? अब ये धान काटे वाला सीजन आवत है, कहीं मजूर लगवाई दियो। अब व्यवहार तोहरे से बनाए रहबे, अभी देखो तब की कटवाई दियो, 1 रुपया नाहीं दिहन है, तो वैसे फिर करवाई देबो। गाँव भर में व्यवहार बनावे के चाही, नहीं के लब, नहीं क्या कहे। उ नाहीं जान पावत ही हरामखोर, पैसा कमाए के लावे तब तो जान पावे, पैसा कमाते नाहीं तब ओका का पता। तो वही तो घर बैठे गुलरा जात ही। अब बाहरे निकरे जाए, खेते खेते काम करे तो उन्हें पता चल जाए कि कौन मेर के हुअत है। बाक पर अब से आपन अक्किल ना दुरुस्त किहिन ना, तो उनसे मजूरी करवाई। तब का करबो, मजूरी कराओ, खेते खेते भेजो जाओ, ऐसे मजूरी कराए। और यहाँ बैठ के घर चले, ऐसे रमझल्ले उड़ाई हैं, ऐसे चाहे जौन बात चाहे जेका ऐसे कह दे हैं। हे भौजाई, जब वो देखे वखे ना, तो ओकरे सामने ना हमें बुलावा करो, बस इतने खाली वो है। अरे भैया के बात हम तो पहले ही जाने हन, जेरम धरे हन कि उनके सामने हम जिंदगी में ना बलकारब। ठीक है, लेकिन अब हम्मे देखो भूल ना जाए भौजाई, कौनो काम लागे तो हमार मुँह ताक्यो के ना ताक्यो हरामखोर के। अरे नाही भैया, ऐसन ना बोलो, बोलब चालब काहे ना निकलब तोहरे मेहरारू सामने दादा, हम ना बोलब। ठीक है, ठीक है, अच्छा चलिए। ठीक है, जाओ, हम बहार वहार ले। हे भैया, कहाँ जात हो? तोसे एक ठो काम रहा। बताओ भाभी। हमें हमरे नैहरे घुमाए ला। घुमावे भरे टाइम नाई है। हे भैया, हमरे महतारी के तबीयत नाई सही है, चला चलते तो बहुत बढ़िया रहा। तबीयत खराब है? हाँ। चला तो चली भौजाई, लेकिन एक बात है। का? हमरे घरे तो नाई तू कहियो है। तोरे घरे नाई गेन, तोहर मेहररुआ बहुत सक्के ही। वही कहा, अगर तू घरे बताई देती ना तो आफत आई जात। तब इस तो गए ना। तो एक काम करो, तू जाओ कपड़ा लत्ता पहिरो, ओकरे बाद में हम चुप्पे मा आइत है, वहीं चौराहे मिलो, बस वैसे लेके चला चली। ठीक। फिर तू आइ गयो, केतना दाईं तुहें समझाई कि तू घरे बैठो, काहे सबसे बतुआवा करत हो? हे बहिनी, ये का कहत ही तू? तू बहुत सक्की ही। का सक्की है? यन्ने अब कौनो काम रहा तब कहे लागन, तब तू शक करत हो। तुहें खाली मेहररुए मिलत ही बतुआए के? मने इनके उमर देखो, हमार उमर देखो, इनके महतारी समान। अरे चुप रहा, इनके आदत हम जानी था कैसा है। तोरा के दुआरे कोई जाए ना, जौन वाला काम तू करत हाँ, ना आई, जाओ, ना आई। निहाते कुकरे नहीं हो तू। ई हई भौजाई वही मेर के। हई, हई। कुतुइन घतिन, हरामखोर। का कहत ह? का कहत ह? कस बोले के चाही, कस ना बोले के चाही, ना समझत हो। अबे मरे लागो तो इन्हीं सब काम में आई हैं। तब ठीक है, लेके बैठो, हमहू जाइत है। लेके बैठो, कहाँ जात हो? जाइत है अपने नैहरे, अब लौट के अइबे नहीं करब। बड़की नैहरे वाली बनी हो। हराम हम खराब है, तू खराब रह जा। खराब है। अरे तो जा भैया, तोसे बात करे ला ना, तोहार मेहरारू बहुत सक्के ही। हे भौजाई, हम हाथ जोड़ित है, एसमन जानो कि तोहरे दुआरे कोई जाई ना। अब वहाँ ई छोड़वावा चाहती सबका। छोड़वावा चाहती, गाँव गढ़ी का तो छोड़वाई दियो। अगर कहूँ क्यों ना आवे, जा। आग लाग जाई अपने घरे तो क्यों पानी डाले ना, इहे का समझ हाँ, ना आवे डाले बस। लेकिन तू का केहू बतुआए ना है बस। हे भौजाई, हाथ जोड़ित है, केहू दूसरे के यहाँ कहि दियो, लेके चला जाए। इनका लेके बैठो, पूजा करो। अब पूजा करब कि तो इनका तोहार करे, तोहार करे का? मने हमार पूजा करे लायक है बहन, इनके महतारी समान है, उमरिया देखो पहले उनके हमार। अच्छा, चल, चल, बहुत बात करत ही। हरामखोर हमेशा शक करा करत ही। खत्म।